सब खेते में आ चुकी है, गेहूँ काटे, आप सब देखत होइहैं। ए या, गुन्नू के पापवा खड़ा बाटेन, किरणवा बैठी बाटेन, मम्मी वा हुआँ काटत बाटेन। इतना गेहूँ कट गया बा, अबे इतना काटे के बा। मम्मी वा हुआँ काटत बाटेन गेहूँ। और इधर गुन्नू के पापा आ रहेन खेत देखे, खेत घूम के चला जात बाटेन, एकर ना सोचेन कटाए दी। जा खाना बनाए रहा, हम सब अउबे काट के। बना दइए तो खा लो, चल सो जाओ। इतनी दूर के ताप हटाए, इतनी दूर तू काटा, उतनी दूर हम, उतनी दूर हम। ना, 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 इतना दूर तू काट लो, इतनी दूर हम होती काट ले। नाहीं, तू आपन आपन जे जैसे रहत वैसे बैठे हैं, पहटा आपन आपन ले जा। हाँ, ठीक बा। तो भैया रे, आप सब हम देखत हइया, हम सब गेहूँ काटे आई, कितना अंधेरा होइ चुका बाटे। आज पहली, मतलब शादी के बाद आज पहली बार आई गेहूँ काटे, 5-6 साल बाद। असल में ना, मैं ननद के शादी पड़ी पर चली, 2 महीना बाद चली जाइए। तो हमके खेत ओत देख ली कहाँ बा। ई बिना आए रहे खेत घूमे, तो हमके ला थोड़े थोड़ा कटाए ली गेहूँ। मम्मी और एने दू जने काटत रहे, हमके थोड़ा कटाए ली गेहूँ। वैसे जल्दी जल्दी काटा बच्ची, तू तो बैठी बाटू। उठबो कटबो? जा, कैसे बा, काटत जा, बा, का कहिए ना बा। अरे, जब तक रहबू, तब तक कटाइन दे। और का दे, खाए कहिए ना, मतलब, रहा खाइए ना बा, खाए का। जब तक कही, अबे तब की वाला है। आ जौन अइहे को का खइहे, उपवास उनको भेजू देबियो, जान ले, जान लू। हाँ, तो जिम्मेदारियाँ ना हमार थोड़ी ना। रात चीनी घोर के शरबत पिया दे, बस। अब चाहे चीनी घोर के, चाहे नींबू पानी पिया, होते हमका। गर्मी के दिन रहे, गर्मी के दिन रहे, उनका शरबत पिया दे, विदा कइ दे, तो कहियो जान लो। भगवान है, आज सही में, बारिश में शादी डाले बाटे, अगर बारिश होए लगे ना, पनियो ना पियावे को। पी लेंगे वैसे ना। तो भैया, आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहे, आगे सीन आप सबका बाद में दिखाऊबे। लाइव चलत बा गेहूँ काटे वाला। एक किरण काटत बा। अंधेरा हो चुका बा, थोड़ा जोरा बा, तो काट ली गेहूँ ना। माई तो और ना सहरात बा उनका। सोच सोच के काट दिया, सोच लिया जल्दी काट ली, भाग चली घरे। जैसे लागत बा यहीं रतिया बितावे के बा इनका ना। जंगल। जंगले में। तो मम्मी का भाई हम सब पाटा पहुँचा लेन, कब्बे मम्मी अपनी पहुँचावत बाटे, पाटा पहुँचाए के आवत बाटे। असल में एक खिलाई जात रहे, इनके दू ठो ये पाटो भाई, ये पीछे रह गई थी। बालियो खूब बिने के परे किरण, जौन तोड़त बाटू तू। ओकर तू आउत ना। हाँ? ए, हमसे मार के लग जाम के उधर बात नहीं। नाय बच्ची, बाल हम ना बिने, किरण तू बाल बेच के मलाई खाइ लू। नाय, तू, मार बिटिया बाबू का खातिर बाल बिनु गुन्नू दे दे पैसा बेच के मलाई। पड़ोसन चली गई का घरे? आ? अरे बाटी ना बे। हम तो जाने हमरे दीदी चली गई घर। आ? के? भगवान। भगवानो आवत बाटेन, जल्दी जल्दी काट ला गेहूँ, नाहीं भगवान आ जाए पानी। अगर रात में बरस देन, सारा गेहूँ खराब होइ जाए। लाइक रस्सी बांध ली का इत्ता? बांध के उठा ले चला, कमरा में बांध दे। ए, ए, तरह तो सही है, मान ला बांध देबू। अब भगवान आ गया ना, तो दोबारा मड़ऊ लाना रहे, बगैर खोले हो जाना। उहे तो कहा दे, ले चला कमरा में बांध दे हो। हे, तोहार पाटा है, ओहारी हमारी। या इत्ता ता पाटा है, हमारा यही पाटा है, हम अपने पाटा खड़ी, खड़ी। जाते कौन पाटा ले ले। जा, जा भी। खड़ा, खड़ा रहे, ओकरे बाद जाती है, हमारी छोट बा। जा, जा, बीच में छोड़ दे, ता पड़ा रहे और रात की काट। तो भैया रे, काट ली गेहुआ, नाहीं तनिया रोई जाए, गेहुआ ना देखाए तो काटब काऊ। तो हम सब गेहूँ काट के अब घरे जा। बहुत ज्यादा गर्दा है कि मैं। किरण। खाना तो ही बनाबू, का बनाबे का? और का? हम तो ना बनाउब, हम तो गेहूँ काटे आए। हम क्या कहे, माटी खोदे आ रही। माटी खोदत रहे, तू गेहूँ काटत रहे, सही ना बा? हाँ। तू काटू ना, एको बैठ के बकतहीन करत बाटू। वो क्यों चाहे करक ना, अब साल के लिए, अगले साल पता ना रहत ना रहत। गेहूँ कटिए, दाने के लगवाए में डाला होगा। और काम हमारे ज्यादा है, जानतू। कितना गर्दा उड़त है ना। चला बच्ची घरे, भगवान होता बाटे, इतना गेहूँ काट उठा, अगर भगवान बरस देन, सारा गेहूँ खराब होइ जाए ना। हाँ, कितना नहीं दिखाता है ना। मुँह ना देखा, अच्छा दिखाता है। मुँह ना जैसे लग रहा है, लंगुड़वा बांदर दिखाता। बोतलो उतलो लइला, चला, अम्मी गुहार मचावत बाटी, अम्मी आवा, आवा। अंधेरा होइ गया, अब जाते हैं हम सब घरे, गेहूँ काट उठा। असल में अबे और काटा जात, मगर भगवान चमकत बाटे। हे माँ चप्पलवा। भैया पहन के अंदर है। हाँ? हे, फैशनी जौन देखी था, इनके चप्पल पहन के बाटिन, गेहूँ काटे है, तेरी जौन फैशनी चप्पल। गेहूँ काटे थी तो फैशन करे के चाही ना। ये बारे आ। हे, मगर गरजत बहुत तेज बाटे, अगर बरस देन ना, सही सही सारा गेहूँ खराब होइ जाए ना। भरोसा ना है, पानी बहुत तेज लागे। काकी भाग चला घरे, पानी आवत है। भाग चला घरे, पानी आवत है। तो अब हम सब जाते हैं घरे, अपने बड़ी अम्मी के लिए चले। काकी चला। नहीं, जौन थोड़ थाड़। चला, सुबेरे आओ, मऊ होबे, चला। देख ले, कादनी का अटक के मरी जात बाटे, जब मार के चले के नहीं। का कितना बड़ा खेत आ के। एमन का तो जनाबो करबू तू। ए, के पाठक आगे पहुंचे। के का? वाह भाई। अच्छा, हम जाने दीदी कट गए। का दिन का भीड़ इनका पड़ी बा गले अटक के। हाँ, सही बात है, हमका खाए सोई के बा। हाँ। काहे का हो? हमका तोका जागे के बा खा के। हमका तोका ना, उ करे के बा, का जानतू, जाबू, खाना बनबू, खाबू, तब जाके सोबू। हमका खाए बा, सोए के बा। हमका खाए सोए के बा, हमका तोका बना के सोए के बा। हाँ।